अरे बतावा ले, सबके खिचड़ी जात बा, देखा उनहू खिचड़ी आइगे। हमरे एक ठे ननद बाटे, बतावा खिचड़ी देवे के बाटे, बता खिचड़ी ना आइगे। दीदी बोलाई, बड़की दीदी हइन कहाँ? ए दीदी, दीदी। का हुआ? आउ तू न रच के, काम रहा। उनहू के याद ना आए रहा, कम से कम नंदी खिचड़ी बउकवाई दे। का हुआ? कहा थे ना? हाँ, बोला। बड़की दीदी फोन किहे रही हैं। का कहत रही? अरे, कहा तन खिचड़िए दुइये दिन रहि गए बा, कहिए देबू? हे छोटके दबके हम पठवाए त पठवाई दे। दीदी, देखते हो, चोट लाग बा, उनकी दवाई होत बाबे हमरे। ओ दबकी पठवाए दे, कैसे पठवाए दे तुम बहिनी? तोहरे समनवा त बा, चोट लग गए, उनके दवाई दर्पण होत बाटे। ऐसे हरदय कमाई धमाई होत ना बे, समझ जानते हो। ऐसे हरदय करत हूँ, जब खिचड़िया तब ऐसे तू कहत हूँ, हरदय हमन पहुँचवाई थे, पहुँचवाई दे तुम कैसो। रहत पहुँचवाई दे दीदी, कह दे कि अब की दाई तू कह, तब की दाई हम पक्का व्यवस्था कर दे दीदी। तो फिर ऐसे कहबू हमरे के बीमार बा। नहीं, तब की दाई ना कह, तब की दाई पहले से व्यवस्था कर लेबे। पक्का पहुँचाई देबू तब की? हाँ, हाँ, तब की दाई हम पहुँचाई देबे। तो के लेके जाए अगर पहुँचवाओ बहिनी? यही तो दिक्कतवा बा, ना तोहरे हैं, ना हमरे हैं। आ लेके के जाए दीदी? जा तू नहा, छोटका को देखा, तोहर बतिये माने का पता। हमरे बतिये मानी ही पता नहीं चला। नहीं जाए को तो हम ही जाई। चली जा तो तोहरे देख लेती हूँ। अच्छा, हम जाते ही देखी का कहत हैं, जात हैं कि नहीं। हाँ, हाँ, जा तो हई देख ला, और हम चलते चावल ओल बीन के ना चढ़ाए ओढ़ाए देते, जैसे बना लेते खाना वाना। ठीक बा? गयन के नाय? हाँ, चले गए। बतावा, इतना भारी ग्रह से हम बच गए। कम से कम बहाना करे से बच तो गए, नहीं तो हमार फालतू में 4000 रुपये चला जात खिचड़ी के निमटते। ऐसे बहाना करत रहा, परो साल इनका खिचड़ी नहीं देवे पैसा। जाए ही खिचड़ी अपन दे, अपन पैसा लगा। जाई देखी बहनी सुनत हन कि नाय, वो तो अपन किनारे होइहन, कहीं वही साल देबे, सुन लेते हैं। बतावा ये गोरी हमर गन्ना के रस तोहर ढूंढी में सही सही जाता कि ना। कहाँ जाता छोटकू? का, कौनो काम रहा का भौजी? काम इहे रहा, हमरे यहाँ नंदियों के खिचड़ी पहुँचावे के रहा। ए भौजी, जात रहे थोड़ा काम से, मामा के हियाँ जवइया रहे। वैसे जाया पहुँचाए तब जाया, हमरे के बा ना है। हमरे नानी बहुत परेशान है, उनका हॉस्पिटल लेके जाए के बा। तो वहीं सबेर बा चला जाओ, इसे पहुँचाए के चला जाए, तोहरो काम हो जाए हमरो। ये कहाँ से कंटकी लाग गया आई के। हाँ, भौजी कहत रहे। हाँ। गड़िया में तेलवा हमरे कम बाटे, घूमे जाए तो थोड़ा टाइम लाग जाए। भरा लिहे डगरिया में भैया, जाई लइका आई। एक्शन। रुक जा, काट लेबू कि ना? एक्शन। देख भौजी, हम जाए ना पाइब, झूठ ना बोलते। पहली बात तेल ना है ना, दूसरी बात ठंडी के मौसम बा, हम जाए ना पाइब। चला जा छोटका, हुआ तो घाम करे हैं। मोर भौजी जिद ना करा, देखा बात काटे वाला काम ना करा, हम जाए ना पाइब, साफ साफ बतावत है। नाहीं छोटका, चला जा, हमरे केहू बा नाहीं। हमरे गाड़ी में तेल नाहीं ने, ठीक बा? चला अच्छा, तब मत जा, हम जाते ही केहू दूसरे देखे। हाँ देख ले, पता न कहाँ से आज इहे बस खाली चला जाए, चला जाए। पिछली बार ऐसे कहे पैसा दे तो तेल के, तो हम आए दे। ये छोटकी, छोटकी। हाँ दीदी। इहाँ आ सुन। हाँ, का बा दीदी? वो तो छोटका भी नहीं आए थे ना, कैसे जाए? नहीं आई दे हैं? हाँ, कहे ना, हमें तेल ओल ना बा, ननियौरे जाता है। अच्छा। अच्छा, ठीक बा, तैयारिये कइ दे, हम केहू देखत है। चला जा देखा। हम ही देख ले, देखी केहू मिल जाए तो। चला जा देखा, सुनत है केहू। वो गठरी उठरी बांध के रखा। हम बांधत ही जा। ठीक बा, हम जाते हैं। चली अइहें, पिछली बार ऐसे लइके गए मिठाई, कहिन भैया पैसवा मिठाइया के तुहीं लगाए लिहे, अइबे घरा दे देबे। घर आवत आवत लेके पैसे ना आए दिन सरवा, जात चार हाथ पगहाव लगी अपने खर्चे पर नाटक में। ए देवर बबुआ। का भौजी? कहा थई ना। गड़िया पोछत ओछत है, तेल ओल तो होबे करे के ना बा? अरे कहाँ जाए भौजी, टंकी फुल बा। सही में? हाँ, हाँ, कहाँ जाबू? अच्छा, अच्छा, अच्छा। तब कहत रहे ना, हमें नंदिया खिचड़ी ले जाए के बाटे। लेहे जाता तो बड़ा अच्छा रहते। हाँ, हाँ, अच्छा। बाटे ना हमरे ना, तब बम्बई बाटे तू तब। कौनो टेंशन ना है ना, तू कौनो काम हो तुरंत हमें बतावा करा ना। हाँ। खिचड़ी लेके जाए के ना। हाँ, हाँ। हाँ, ठीक बा, खिचड़ी लेके जात है भौजी, लेकिन ना, बड़ी अच्छी लागत है हमें। सही में अच्छी लागत है? हाँ। हमहू को बहुत अच्छा लागत है, कमवा सुन लेत है ना, एक मारे बहुत अच्छा लागत है, नहीं तो बहुत देवर है, रड़ुआ देवर सुनबे नहीं करते हैं कोई। भौजी, हम जान ला कि तू कहाँ, हम न सुनी थी तो बेकार ही बा। हाँ। रुका, तब हम अपने दीदी के बोलाई दी, गठरिया लेके आवे, चला रच के। चला, चला। बड़की भौजी के ना बताऊ तो ठीक रहा। हाँ? बड़की भौजी के ना बताऊ तो ठीक रहा। बड़की भौजी के? हाँ। अच्छा, तब तोहरे दुअरवा चलते, तू अपने घर में से निकाल के हमें दे दे। ठीक बा, ठीक बा, चला। हाँ। जानत हूँ। हाँ, चला। भौजी जानत हूँ, काहे से कबहीं को ना आए रही है कि ना तुहे कहिए कि अच्छा, अच्छा, चला जल्दी से। एहर, एहर। ए भौजी, लावा हो गठरिया, लावा, जल्दी जाई, ठंडा के मौसम बा। हाँ, हाँ, देवर बबलू लेके आवत हई। हाँ, रुका रहा, देवर बबलू लेके आवत हई। यार, रुकते ही नहीं, पता न काव काव बांध दे हैं हमरे दीदी। अरे भौजी रुका, हम उठा लेते, तू काहे टेंशन लेत हो? बस रुका। एक्शन। रुका भौजी, हटावा तो हटावा, हम करत हई ना। उठत ना है, बहुत भारी बा। कहो ए छोटकऊ, कहाँ लई जाता है? का भा देवर जी, कैसन चौकत है? कुछ ना करी ही, मचक गई थोड़ी है। करी ही मचक गए। तेल लगा दी? हाँ, नहीं भौजी। कहाँ भौजी तेलवा कुछ लगा दी, तब खिचड़ी लग जाए। अरे चुप रह तू भौजी। बाटू तेलवा लगावे ला। फंसाए दहू। कहत रहे भौजी कुछ नहीं, हमके खिचड़िए पहुँचा दी, परेशान रहो ज्यादा। खातिर तो बोलाए के लिया, तो है कहूँ ना मानत हन। तो हमरे कहे ना माने, तोहरे कहे कैसे मानी है? हाँ, हाँ। नहीं भौजी, हमें बहुत मानत हन, एक मारे मान गेन तो का मनबे ना करते हैं। चला कर लग जाए जैसे मान गए तैसे। अरे ई सोचा खिचड़ी कैसे चला जात बाटे। उ कहत रहे भौजी ने, हाँ। रस्तों में ऐसे जात की पड़े हम देत चला जाब, उहे हम सोचे अपने मन में परेशान है तोहरे सब। हाँ, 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 लग जा। का का में धरे है हो? अरे, अब मैं बहुत खुश बा। एमन पूछा मत, कितना आइटम हमरे दीदी भरे हैं। पकड़ा, बोल, पकड़ा। अरे, बहुत वजन बाटे। ठीक है भौजी। आ खिचड़िया मतलब ना, कुल दे दे, हाँ, 11 मत पूछू। ये खाए के रहे, आए घर दे दे। रुका, ए बिट्टू, रुक। कहा थी देवर बबुआ लई तो जात बाटा, पहुँचाए तो देबे कि करबा, ई बस सामानवा एको निकारा मत ना। काहे कि भौजी नहीं, तुहू का अब इहे रह रहा। अरे बहिन किहाँ जात बाटे तो हम ओकर निकार लेब, का करे ना। कहा कि अगर जात है ना, दे देबे जौन है, हम घर खियाई दे अपने हाथ से तोका बनाई के। हाँ, हाँ, ठीक कहत हो भौजी। अच्छा, हाँ, रख के ना मिठाइयो ले जाया। कहाँ पैसे बनाए बेटे, ना दे दे पैसो, तो अपने पैसों की मिठाई ले ली है। अरे, बड़की भौजी, हमें गट्टा लाई जी, कुल तो भरे हुई है ना? ठीक बा, कुल भरे है भैया, लग जा, दे दे। अरे, गट्टा चूड़ा लाई तो भरे बाटे, बस जावा तो हो, तोहरो तो सम्मान हुआ, तो का सब लड़कियन मामा, मामा कह दौड़ी है। अरे मामा। हाँ, अच्छा ठीक है, मोर भौजी। ले जाया ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तोहरे जैसन देवर कहीं मिलबे नहीं करी, नंबर एक देवर है। जाए दे मोर भौजी। हाँ, अब जा, जा। अरे का